करब। तू साफ साफ बताओ, ना करबा? ना करब तो है भाई, चप्पल उठा ले सारे, सुना तो ना, ना करब ने। ना करबा, तोहरे माई से बियाह कर लेब। का कहे सारे? हे बाबू, हे बाबू, रुको, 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 रुको। का रे सारे? बाबू रे, गाड़ी, गाड़ी क्या? कौ सारे? ए, चबिया, चबिया, काम है। का करबे रे सारे गाड़ी? बाबू रे, करेजा में जाके रहा। करेजा का है रे? अरे, जहाँ पढ़ जात है। जरा को कॉलेज का थी। वो कॉलेज रख जाके रहा बाबू। गाड़ी की कॉलेज जाबे सारे? बाबू, गाड़ी के जाम ना, तोहार में जो है ना, 10 गुना से बढ़ जाए कि फलानवा बेटौना गाड़ी से आई गई सी। करनी न करतब गाड़ी कई जो भाग भोसड़ी। आने ले 20 रुपया, हमारी में जो ना और बढ़ जाए, बस ला जाए 20 गुना। जे सर, जे। जय दाता था एकदम। का हो लड़कियों का डांटत है? का लखा तई खाना खाए बरे? दुन्नो जने हियम बतकही फाने हैं। माया में गाड़ी देवा देत ना यहाँ। देख ले, एकलौता लड़किया है, जांगर एक पैसे नहीं सारे की, स्कूल जाए गाड़ी लाए। ए बाबू। हट गया, बुजरा ना दिए। दवाई भाई। अच्छा डर लड़का है, कुछ समझा बूझा करे, इतना पाथर पूजे हम, इतना तमाम मनता माने के नांग गदेला पाए तू डांटत है। भाई जे तुहू आयहू बोले, 16 साल का है ना, सरकार के नियम जानते ही नहीं रे? बताओ, 18 साल से कम रही, नाबालिग हन, एबे नाबालिग हन। गाड़िए चलही, पकड़ाएब हम, जेल जाब हम, 10 साल सजा काटा, 3 साल के। भैया। ऊपर से 25,000 रुपये दे। गाड़ी लाओ, गाड़ी लाओ, गाड़ी लाओ। बस मम्मी, बाबू बहुत हो चुका, हमारा इतना बहुत बेइज्जती कर लेन, अब हमसे बर्दाश्त नहीं, बताए तई, आज क्लियर हो जाए। काल के लवंडी बुजरा, हमसे बाहा से हो जाए। चला, अबे खाना लड़ना, हमके लड़िया मारत है, बतावा, इनके मैं नहीं लागत है। पहले, पहले तो हम जानत रहे लवंडा रहे, आज मैं लवंडी कह देन। मैं तो चक्कर हम का वही है। अरे, तू लवंडा है यार, हाँ, लवंडा। जब का लवंडी, लवंडी चलाते हम। ज्यादा बोलबा तो चप्पल वही ले मारा ससुर के तो हैं। हाँ। तोहरे प्यार दुलारे का बढ़ाए सारे के। बेटवा बतावा, हाँ। नौकरिया बरे जौन पैसवा ले गया हमसे मांग के, नौकरिया लागता है कि नाई? हाँ? नौकरी? हाँ। अबे बाबू का कहे ना? का कहे ना? 16 साल का है ना? कागज पत्र पैसे से कुल अधिकारी के दे, ये कागज पत्र हमार देखे 16 साल, भेज दस घरे, कहा जा 18 साल खोजे तब नौकरी मिले। गाड़ी ना नौकरी ना। अरे हे सारे, हे, हे। हाँ। जवान तय कुल पैसो लइके का करे बताऊ? का के, के का दे सारे तय? ए बाबू, सोच समझ के हमरे ऊपर हाथ उठाया। नहीं का रे, नहीं का। अरे मार देम ना, केसन बने, हम 16 साल का ही अबे। सही कहा हमार बेटवा। हरदम चिल्लाते हैं, 16 साल, 16 साल। हमरे उम्र के लड़कियन बच्चन के सब शादी हो गई, तीन तीन चार चार लड़कियां हो गई, हमें कहीं 16 साल, ओकरे घरे वाला ना कहीं 16 साल। हे बाबू, हियाँ बता। आई जाए दे ना बेटवा। हियाँ पहले। काहे रे, काहे? तू मना कि ना हमार बियाह करते? चूतिया घोड़ी, तोहई सारे के अपन लड़की दे रे। ना करबा तू सही बियाह? ना करब रे। ना करबा? ना करब। तू साफ साफ बताओ, ना करबा? ना करब, तोहई भाई चप्पल उठा ले सारे, सुना तो ना, ना करब ने। ना करबा, तोहरे माई बियाह कर ले। का के सारे? अरे, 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 हट जाओ, हट जाओ तू, हट जाओ। बाप रे ससुर का है। तू हमरे माई से नहीं कर बियाह, हम तोहरे माई से करब। पागल सारे, नालायक। चला। तो सी बात करे बेकार बे। न करबे ना, जिन करे, एक दिन हम करब ना तोहार बियाह। एक दिन कोनो लड़की लेके भाग गया ना, उधर तू लात का बजा रहा हूँ। अरे नाही बेटवा, गंदी बात है। गंदी बात है। तब कले बियाह हमार जल्दी जा, तो जवानी चल चरात बाटे, ले दे बात कर।